ए रिपोर्टर, रिपोर्टिंग ये करबा राजू। अच्छा, तो दोस्तों, स्वागत है आप सबका बकचोद न्यूज में। असिस्टेंट, पकड़ो जरा। गांव टोला कस्बा हिलैलु गली गोली, लौंडन में मचल बा देख खलबली। ई का रिपोर्टर? ई सब का रिपोर्टिंग करत है? तुम ही तो बोले यार, रिपोर्टिंग करो। अरे, ऐसे रिपोर्टिंग करा यार। ऐसे। तो दोस्तों, आप सबका स्वागत है बकचोद न्यूज में। आज हम आप लोगों को ऐसा कुछ दिखाने वाले हैं कि देख के तोरे सबके गांड फाट गई। का रिपोर्टर, के के गांड फाट गई? अरे, यहाँ इस रोड को देखने वालों की गांड फाट जाएगी। देखो कितना सुंदर रोड है, देख लो। सुंदर रोड हुए? और का? अरे, जोन जोन गड्ढा बा एमे का सुंदर रोड कहा थी राजू? अरे यार असिस्टेंट, तुम्हें बम्बई से बुलाए के हम गलती कर दी यार। तू जनता ना है बहिन, हम जब से पैदा भए तब से हमरे जीवन के ई सबसे सुंदर रोड हुए। और एक फीलिंग जानत है? का बा एक फीलिंग? एमे देखा, साइकिल लेके चल जा। अच्छा। और ऐसे चलावा साइकिल, ऐसे बैठा है साइकिल पर, ऐसे पैडल मारत है। हाँ। ऐसे जब चढ़ाई बा, गड्ढा में जाए, ऐसे boom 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 boom, बगैर पैसा दिए झूला झूले के मिलत है रोडे पर। अरे यार राजू रिपोर्टर, तू हया बहुत बड़ा बकलोल मनई। ये का, ये पे झूला झूले क्यों? और का? ये ना कहते कि कोई गांड फाट के साइकिल चलाओ, चलो। हाँ, ऐसा ही समझ लो, ये सुंदरता है, इस हमारे एरिया का सबसे सुंदर रोड है। सबसे सुंदर रोड। और का? अरे आगे चला के बारे में बतावा, अब ज्यादा ना बतावा तू। हाँ तो दोस्तों, इस रास्ते का खासियत यह है भैया कि ये रोडे पर अगर साइकिल लेके चल जाओ, जैसे वो देखो, साहब जात है, नु देखा, वो साइकिल ऐसे चढ़ी फिर नीचे जाए, तो ई जौन बा बार बार ऐसे ऐसे तकरीबन 3 किलोमीटर की दूरी तक ऐसे है रास्ता, ठीक है। और ई रास्ता में मजा लेता ही असिस्टेंट, हमरे गांव के लौंडे साइकिल लेके संझा के रेस लगावत। रेस लागत है पे। ओ, झलुआ झूले, जैसे मेला में जाओ अगर, तो 20-30 रुपया लेके झलुआ झुलावत है, ऐसे ऐसे झुलावत है। हाँ। और गांव के लौंडे यहीं चढ़ के अपने झलुआ झूल ले, पुर्र, पुर्र। तो वह कहे, "गांव टोला कस्बा हिलैलु गली गोली।" ये रोडवा हिला रहा है। अरे तू समझत ना है। हमार कहे के मतलब बा, एका बने कैसे हो के रिपोर्टिंगिया बताऊ बा अगवा। देखा, ई ना बने तो ज्यादा ठीक बा। ना बने तो ज्यादा ठीक बा। हाँ। अबहिन तू मेटोही के मेढक है, वही मेटोहिए में हया तू, तुका कुछ पता ना है बात है। देखा, असिस्टेंट देखा, हम मानत है तू बम्बई गए रहा, बहुत कुछ देख के आए होबा। हमरे सब गांव देहात के आदमी है, हमरे सबकी ताई सुंदरता के पैमाना जोन बा, ई रस्ते बा। और ऐसी सुंदर जगह हमरे सबका कहूँ देखात ना है भैया। देख ले चारों तरफ हरियाली, एक ठी रोडे तो गंदा बा यार, रोडे में गड्ढा बा, वो अलग बात बा, बाकी सब कुछ सुंदरता यही हमरे गांव में बा, समझा? अरे रिपोर्टर, तबे हम कहा रही, तबे सोच रही, तो सबका विकास ना होत बा कुछ। जब तक रोड सार सही रहे, तब तक विकास कैसे होई? देखा, ई गाड़ी के देखा, झलुआ झूलत बा कि ना? ए गाड़ी के देखा भैया तो, ए यहाँ देखा, ए ये देखा, ए देखा, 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 ऐसे झलुआ झूलत है भैया। देखा, ए यहाँ देखो। सही कहा, तोरे सब यही मजा ले आया। हाँ, झलुआ सही बतावा है। झलुआ झूलत है रोडे पे, ऐसे, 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 ऐसे। हाँ, यही तो हिलाता है गाँव टोला कस्बा। अरे यार रिपोर्टर, हम हियाँ लाया है का करे टाइम? तुम्हें लायन जैसे देखा, हमरे साथे तू चला टहरा घूमा, और जब ऐसन कोनो मजेदार जगह दिखाए पड़े, तू एंजॉय ला। तुम्हें तनख्वाह मिलत बा ना, 20-30 रुपया जौन दे दी हमरे जरूरत। अरे यार राजू, रिपोर्टर हुआ 40-50 हम कमात रहे, हियाँ 20-30 में बुलाए ले, हाँ? यार, 40-50 में जौन 50 रुपया खनवा खाते हो, का कहते? हाँ, यो सही बताया। और फिर? देखा, इन्हों मजा लिए जाते हैं। ये भैया देखा, गाड़ी ऐसे ऐसे करत बा। ये है भैया विकास हमारे यहाँ का, बहुत तगड़ा विकास है। इस विकास को कोई रोक नहीं सकता है। अच्छा। हाँ, तो दोस्तों, आप लोगों को ये हमारी रिपोर्टिंग कैसी लगी, कमेंट करके बताओ। अब मजा आए होए अगर झलुआ झूले के होए ना भैया, तो भैया लाइक कर दिया, शेयर कर दिया, कमेंट कर दिया, और ये रोडवा पे चला, एक बार झलुआ झूल के चला जाए बीएलडीसी वाले। हाँ भैया, मजा नहीं आए, पैसा वापस। अइबा भैया, चहियो पियाई देबे एक आध कप, ठीक बा? नमस्कार, फिर मिलब कौनो मिलब भैया। पगलौटी टाइप के।